एतना देर होइगा, का करत हैं सारे, तैयार भए कि ना अबहीं इन्हन? हाँ? या देखा, हियाँ सारे ओलर के सोवत हैं। यदउआ, ए यादव, यदउआ, ए यदउआ। ई सार मरिगा का, बोलत चालत नाहीं ना? का बे पुतैया, ई यदउआ सार मरिगा का? चुई पुई नाहीं करत बा सार। अरे बनवारी भइया, मरा वरा ना अहैं यादव, हमरी जन औंघान रहे, उनका नींद आइ गए, वो सोइ गए। का बताई भइया, ये सारे हियाँ आइके सिंगार घर में ओलर के सोवत हैं। हुआँ पब्लिक मार हल्ला मचाए बा कि कब शुरू होए रामलीला, कब शुरू होए। इन्हन सारे बेइज्जती करवाइ देइहैं। यदउआ, ए यदउआ, उठ सारे। का बा भइया, का भा हो? अरे गेदहरा भा बा, खेलउबी? पूरा यहू बनवारी भइया तोहरे गेदहरा होइगा। धत सारे। अरे गेदहरा गेदहरी देखत ह। का बे यदउआ, एतना देर होइगा, अबहीं तक सारे तोन्हन तैयार नाहीं भया। कब सारे तोन्हन सजबा धजबा, तो कब सारे रामलीला शुरू होए? अरे भइया तैयार होत हई हो, तैयार होत हई। संझवा को वह दुइ चार लोटा यार माठा पी लेहे रहन, वही से थोड़ी औंघाई आइ गए। अच्छा सारे, अब ज्यादा ललचो ना हमें, अब जल्दी से तैयार हो, फट से तैयार हो जा। अबे लेट होत बा बहुत ज्यादा रामलीला शुरू करे में। हाँ? ई का बन के बैठा हो तू छेदी काका? अरे बनवारी बेटवा, हम तो फिट हई तैयार होइके। राजा जनक बना हई भइया, राजा जनक। आज सीता स्वयंवर वाला खेलवा होए ना, जमत हई ना बनवारी बेटवा? यह रोलवा में हम बहुत मस्त जमत हई ना। सारे बुढ़ऊ, तू राजा जनक ना, जोकर लागत है, जोकर। ई का सारे हुक्का जला के बैठा है? अरे सारे, जब पब्लिक देख ले ना स्टेज पे हुक्का पिए, सारे दौड़ाए दौड़ाए मारे। अरे बेटवा, अब बुताए दियब हो, स्टेजवा पे जाए से पहिले रख दियब कि हुआँ हुक्का पियब जाए बैठ के। का बताई भइया, इन्हन तो सारे दिमाग खराब कर दिहिन। रामलीला करवा के यार अपने जीव के गति करवाई दिहन हम। नहीं बे पुतैया, ई सारे कौन मोछ लगाए है? अरे भइया, हम राछत बना हई हो, राछत। अरे सारे ऐसे राछत रहत है, सारे तोरे जैसे सारे सुकंठी पकड़ लेहे बा। पहले तो तै आपन सारे मोछ चेंज कर, ऊपर सारे उठी रहा है मोछ। अच्छा भइया, अब दूसर लगाई देत हई। मोछ चेंज कर सारे तै आपन। दे तो बाय ना रछते लायक, लेकिन कौनो बात नहीं, मोछ लगा लिए सारे सही से, एडजस्ट हो जाए। ठीक है भइया। और तै बे सुखिया सारे हुआँ का कोनवा में बैठा है तै? तै का बना है? अरे भइया, हम लक्ष्मण बना हई हो, तोहार छोट भाई। सारे तै लक्ष्मण के रोल करत हईस? अब तो सारे रहबी हमरे साथे, हमार दिमाग चाट लेबी तै। अरे भइया, अबहिन होई तोहार छोट भाई लक्ष्मण। अच्छा सुखिया सारे, तै तनी क्रीम उरीम बढ़िया से और लगाई ले। चेहरा एकदम लाइट मारे के चाही सारे। हमरे साथे रहबा तो सारे फोटो वोटो वीडियो वूडियो बने तनी बढ़िया आवे। तै क्रीम और लगा ले तनी। फेयर लवली हुए, फेयर लवली लगा ले, वैसे बढ़िया रहत, महकबा करत है। ओहो, कौन आए हो मोछ लगाए बैठा बा एकदम? कौन आए हो, पहचानी नहीं मिलत बा। अरे मौसिया, हम हई, हम टुनटुन। टुनटुनवा तै हो सारे, हियाँ का करत हइस तै? मौसिया, हम और रोल करब, हम और राछत बनब। अरे सारे, तुमका राछत बने के जरूरत नाहीं ना, तू सारे जनमई से राछत हा, अपने बाप पे सारे एकदम गाबा। मौसिया, मौसिया, हम और बनब। अरे ई सारे गेदहरा वदारा हियाँ कहाँ घुसरिया है? भगावा इन्हन का सारे, यहीं हग मूत मरिहैं, के सोच न पवैया, साला है सारे रामलीला खेले। भाग सारे हियाँ। नहीं मौसी, हम रामलीला खेलब। मौसी से पूछ के आए हैं, मौसी कहे जा। सारे कहत है भागिन जाए हैं, नहीं मारब एक थप्पड़ सारे मूत मरबा। मौसी, हमें रोल न देबा तब हम जाते मौसी बताई दियब। मौसी तो खूब मरिए। अच्छा ठीक है, चल तू सारे राक्षस बन जा। अरे बनवारी भइया, हमाई देखा हो, हमार गेटअपवा कैसे लागत है? तू के हुआ हो? अरे भइया, झुन्नी ललवा आई, झुन्नी ललवा। जा सारे झुन्नी ललवा, ई कवन गेटअप बनाए है? अरे सारे, यस गेटअप बनाए हैं, कुकुर उकुर देखे सारे रपटा लेइहैं। नोचि डरिहैं सारे, बचा रहा। अरे भइया, हमार कुकुर उकुर कुछ ना बिगाड़ पाइहैं, नोच न पाइहैं। ये देखा, या, ये हमार हेलमेट आ, कुकुर उकुर नोचिन ना पाइहैं। अच्छा, सब तैयार हो गया? अरे, ई रवणवा नाहीं देखात बा, कहाँ गा सार रवणवा? काल भाग के गा रहा सारे पकड़ के लायन, आज फिर भाग गा का रवणवा सार? अरे बनवारी बेटवा, भाग ना ना रवणवा, ओकरे सारे कुल्ला लाग गा, गा बा कुल्ला करे तार साइकिलिया लइके। हे भगवान, इन्हन सारे कौन रामलीला करिहैं? सारे अबहिन से हगत मूतत हैं, स्टेजवा पे सारे काव करिहैं इन्हन। ला देखी फोनवा मिलाई, कहाँ बा ई सार राम खेलौना के नतिया। हेलो? सार हगते बा का अबहिन? हेलो? हेलो, हाँ, बनवारी भइया। अबे कहाँ है इस सारे? हियाँ देर होत बा रामलीला शुरू करे। अरे भाई, बस आ गए ना, आ गए नहीं, कुल्ला करे आए रहन। अरे आ सारे जल्दी, बहुत लेट होत बा। अरे भइया, थोड़ी और इंतजार करा हो, बस अब बस शुरू होए वाला बा रामलीला। और भइया, जब तक कि रावणवा सार हग के आवत है, तब तक तो ऐसा भइया वीडियो को लाइक कर दे जा, शेयर कर दे जा। और भैया, जे हमरे चैनलवा में नवा हुआ, अबहीं तक हमार चैनलवा सब्सक्राइब ना किया हुआ, तो फट देनी भैया चैनलवा सब्सक्राइब कर दिया। वीडियो नीचे लाल लाल बटन होए, ओका दबाए करिया कर दिया जाए, ओकरी बाद बेल आइकन दबाए दिया जाए भैया, ताकि बढ़िया बढ़िया नीक नीक वीडियो जैसे हम डाली, आप सबके लगे मैसेज पहुँच जाए फट से। मैं हूँ रावण, लंकापति रावण। ई का अरे सारे? अरे भैया, हम रावण बना ही ना, रावण। अरे तो सारे, ई का टोपिया लगाया है जोकर वाली रे सारे? अरे भैया, वो मुकुटवा ना मिलत रहा हो, तो वह टोपिये लगाए लिहन। हाँ सारे, उतार ई टोपी सारे। रावण बना है कि सारे जोकर? सारे, यस रावण का तो मरहिम सारे, हमें शर्म लागे। फट से सारे अपनी टोपी चेंज कर आपन। हटा सारे, और मुकुट लगा बढ़िया। ओ भैया, ठीक है, लगावत है, लगावत है। हाँ, जल्दी से सब जने फट से तैयार हुआ जा, रामलीला शुरू करत है। मंत्री, सब तैयारी होइ गए हो? हाँ महाराज, सब तैयारी होइ गए बा। मैं हूँ लंकापति रावण। चुप सारे, यहाँ खेसी नपोरे आए हैं सरऊ, जवन काम करे आए सारे सानित मारे बैठा रहा। मंत्री हो, जल्दी से प्रोग्राम शुरू करा, सीता स्वयंवर जल्दी शुरू करा, जाने। हाँ, पिताजी, जल्दी से शुरू करा। हाँ, तो इस सभा में आए हुए सभी ऋषि मुनि, उनके शिष्य, दूर दूर से आए हुए राजा महाराजा, राक्षस और उनके चेले, सभी लोग सुन लीजिए। जे केहू ये धनुष का तोड़ दे, वही साथे सीता का बियाह होए। और हाँ, केहू जने बेईमानी करत ना जाए, नाहीं त हमरो नाम राजा जनक है, राजा जनक। अरे मोरी माई हो, अरे राजा साहब, हमरे सबकी ताईं राजू कुर्सी की व्यवस्था कइ दे होत्या, खटियावा गड़त बा बैठे बा। अरे विश्वामित्र जी, माफ किहा हो, राजू गा रहन बुक करे तो कुर्सिया, लेकिन का बताई, हुआँ राम लुटावन के जो नतिया रहा, ओके बर्थडे रहा, ऊ सार बुक कइले रहा कुर्सिया, अक्का खाली ना रहा हो। अरे गुरुजी, कौनो दिक्कत नहीं, बैठा आराम से, धनुषिया तो हमहीं तोड़ब। हाँ, तो एक एक कई के आवत जा, जे धनुष तोड़े वही साथे हमरे सीता बेटी के बियाह होए। हाँ, तो सबसे पहले धनुष तोड़ने के लिए आ रहे हैं पद्दनपुर गांव के भैंस चराने वाले राजा मिस्टर सावन दास पुंगी। ए, ये धनुषिया तूरे के बा? का तो एक्का हाथे तूर दी। ए, ये तो हिलती नाहीं ना हो। ए, और जोर लगाओ। अरे सारे भैंसा यस देह बा तोर, और सारे जागर नहीं ना, एक ठी धनुष नहीं तोड़ पावता हा। रुक जाओ, हमें जनत्या नहीं तू, हमारा नाम भैंसावन दास पुंडी है। ए। सार पाद मारिस। पाद मार रहा है एक ठी धनुष उठान। सारे रावणऊ, सारे चुप्पा रहना, मारब सारे हागी मारब अब्बे। चला भागा, चला भागा, तू तोरे बस के ना है ना धनुष तूरब। अरे सारे रावणो, अपनी मुंडी हटा सारे, सरऊ हियाँ हमरे छतिया में गड़ावता है। अरे भैया, एडजस्ट करा हो थोड़ी। हाँ, तब अब धनुष तूरे के लिए आ रहे हैं ग्राम हगनहापुर, पोस्ट पादनगंज, तहसील सड़ी हुई गली, जिला गंधौरापुर से चलकर आए हुए एकदम गंधौरा और मलिच्छ राजा श्री श्री 108 श्री स्वामी पोको दास। हम तूरब धनुष, हम तूरब धनुष, या हमहिन तूरब। अबे अउबा हियाँ तूरे कि वहीं बैठ के ही करबा? ई कवन धनुष तूरी पाए? एके तो इहाँ देखत हा, एका तो हम फूंक दी तो उड़ी जाए या काटा। ऐसा तो धनुष से तो हम बचपन में खेलत रहन। ए। का भा पोकू दास, तब आज तो बहुत आए रहा। उठावा, हिलत ही नाहीं ना धनुष। ए। और जोर लगाओ। ए। क्या सारी है हागी मारिस। ए। साला एकदम हग मार रहा है, तो धनुषिये नहीं हिला पा रहा है। हट रे भाग, मैं उठा रहा हूँ धनुष। ऐसी धनुष तो मैं चूर चूर कर दूंगा। आवा सारे रावणऊ, अब पता चले तुहूँ का। अरे पिताजी, कवन कवन राजा टाजा बलाए लाए हा? कवनो धनुषिये नाहीं तूर पावत है। तूरे तो बतिये छोड़ दिया, हिलाए नाहीं पावत है। अरे यार मंत्री, कौनो धनुषिया न तोड़ पइहें का? अरे महाराज, अबहीं चिंता ना करें आप, अबहीं बहुत हैं राजा, बचा हैं अबहीं सब, मेन मेन तो अबहीं बचे हैं। हाँ, तो अब आप सबके सामने आ रहे हैं लंकापुरी नरेश रावण। श्रीलंका से इंडिया केवल एक साइकिल पे बैठ के आए हैं। तो आओ रावण, जल्दी जल्दी से आ, धनुष तूर। इतना हदमे हंसही लागत, हा, हा, हा। हमहिन दोनों धनुष। ए। अरे, ई तो हुमस्ती नाहीं ना हो। ए। ए। का भवा रावण, बहुत भाव खात रहा सारे। तेरी के, इहे सार हगी मारिस। डंडी सरऊ 10-10 ठी लगाए हैं, आ सरऊ एक ठी धनुष ना हिलाए पावत है। अरे रावण यार, जोर लगावा और। अरे मंतरी, भगावा एका सारे का, नाहीं ती हागी के यहीं पूरा छिछियाए दे और पूरा दरबार सार गंधुआए दे। भगावा एका सारे का। ए, बस के ना, नाहीं धनुष तूरब। अरे रावणा, भाग सारे, तैं ना तूर पाबे, भाग। का हो राम भैया, तूर दिया धनुषिया। अब धनुष तोड़ने के लिए आ रहे हैं अयोध्या के राजकुमार दशरथ के पुत्र राम। गुरुजी, आशीर्वाद दिया जाए, हम जात ही धनुष तूरे। हाँ बच्चा, आशीर्वाद बा हमार, तूर दिया धनुष। ई का तूर पाए धनुष, जब हमरे सब इतना बलशाली राक्षस ना तूर पाए धनुष, तो ई का तूर पाए? धनुष महारानी, हम तूरे जात ही तुहें, हमें माफ करियो। अरे, ई तो राजकुमार उठाए लीस हो धनुषिया। जय शिव शंकर। और इसी के साथ अयोध्या के राजकुमार राम ने धनुष को तोड़ दिया है। सीता जी का विवाह राम जी के साथ हो जाएगा। अरे बप्पा रे, ई तो धनुषिया तूर दिहिस। तो यही बात पर भैया, सब जने वीडियो के लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा भैया, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लिहा भैया, जे ना किहे हुआ।